कहाँ घर है आपका, ये पहले बतावा। हाँ? खाना के बनाए? हाँ? हाँ। खनवा? हाँ। या। ओहो, कहाँ ई मजा मिले? हाँ? कहो ए, इहाँ सोवत क्या? हाँ? ए, ए, का ताई? कनवा नवा कब बने? कनवा नवा कब बने? आय? हम का ताई, बोली नहीं निकलत। का बाटे? कनवा कब बने? इतना बढ़िया सपना देखत रहे हैं। जी कहता तो बात मर जा। आय? का बा? का बा? बाबू तू है? का बा? हमका बतावा। का बा? हमका बतावा। ना बाबू, सपनवा में सरवा आ रहा नहीं। ओके गटइया हम पकड़ ले रहे, मारत रहन तार। हमको गटइया ते दबाए रहे बाबू। लेकिन तू आइया जौन अटे। कैसे दिने में जौन जौन सपना देखा था कि ई बतावा। काहे जगाए दे हम कहत ही? का बात है बतावा? जगाए भी नहीं, का बोए? मतलब? कनवा कब मिले? कनवा के बारे में सोचते रहे हम। खनवा के बारे में सोचते रहे बाबू, जानता है, लेकिन तू आग पानी डाल दे, आग जलाए रहे हैं, आग जलाए रहे हैं, अब पहुँचते मान तू पानी डाल दे, हाँ, बुझ गए आग। अच्छा, ई बतावा कि ये कहाँ बा, हमका ना देखा। चूल्हा में बरबे कि हियाँ खटियो बैठे बैठे बारता, खटियो सुलगावता, आय? खटियो नाहीं बाबू, तू जौन अटे कसम भगवान की मारा था, एकदम जीव जीरन कइ देता। अब इतना आए होता, तब कुछ होइयो होता है। खाना नाहीं, पीना बनाई दे बही, कुछ न बने। हे हमहू बस वहीं बैठा रहा, बतावत ही हम। हे हम निकले, अब वहीं हम खाना बनाउब तो आ चुकी हुए। बस निकली त बताई, कुछ न बने, पहले जात ही लिया आवे बस। चलत ही जौन होए देखा चाहिए। हे पृथ्वी माई, तू देखू, आशीर्वाद द्या, जात ही दुलहिन लावे। बस जौन होए देखा चाहिए है। ससुर के नाते जब कहा तब जौन अटे जाइए, बनाइए, खाइए, नाहीं तो जौन अटे उपवास करिए। का दिन, कै दिन बिना खाए जिए। बतावा हो, इनका कहो हम ठेल ठेल के भेजी, ठेल ठेल के भेजी तो खाना बनाई। अब का, इनका का नहीं, साढ़े सा, पता नहीं कौन पाथर पूजे रहे कि इनका पाइए। और कतो से इनका, कतो जुआड़े नहीं लागत है, संसार में इनका लागत है, कुल लागत है, मेहरारुए इनका नाहीं मिलती हैं, पता नहीं कैसे। का जनी कौन करम करे रहे। बनवे हमरा के आराम करी बताई। का बा काका, बहुत बरबरात है, का बात है? और का हाल ये है? सब ठीक है हो। हाँ, और खाना वाना खाए ले है? अबे कुछ नहीं हो। अरे कै बजे तहाँ देखत तहाँ खाना, कै बजे खात है? अरे कुछ कहत नहीं बा बेटवा, देखा काहे के मतलब ही है। हाँ। हमरे एक जने लक्कू चंद जानता है यार। हाँ। गए डंडा डाए उनके, तू दाए कोचे, हाँ। तब जाए के जौन ते उठा, अब देखा गा आग बारत है, अब बनाई दे तो काई। गैसिया खतम होइ गई है का? गैसिया वैसिया जौन अटे जानते हो, कनवा ना पचत हो। हाँ। हाँ। हाँ, उमरिये होइ गए है। एकदम जानता, एकदम का जैसे माटी लागत। अब दूसर का नंबर एक यो जान ले। हाँ। हाँ। अब इनका ही है। का तई हो? हाँ। काट मेहरारू लग जाओ। का काका? बुढ़ाए दाव बियाह करवाइए है का? अरे, बतिया हम नाई समझता हो, हमका नाई लड़का को। हाँ? हाँ, एक लाऊ। हाँ, हम कहे अपना बरे हेरता है। का तई कतो सोटी, छूट छाट कतो परान होती, ते काट ला देता, रोटी के जुगाड़ हो गया तो। हाँ। चला देखब, दू चार जने यहाँ बात करब, देखा अगर हाँ, नहीं, बतिया कह लेते, देखा, देखा, भगवान के दुआ सब कुछ भरा जा रहा है वो। हाँ, भरा तो है। हाँ, सिर्फ एक चीज है कि पता नहीं इनके कर्म है नहीं सही है कि का कही। और एक चीज यो बता देते ही, अब देखा या बगली या देखा, इनके लड़के बच्चा आई के बोलत हैं तो हमरो तो तनी उ लागत हो। और का? आए? पर देखा नान नान घूमत आवा। अब ये दाना देखी त न त ये मन कहत, अब ऐसे देखी त हमरो एक नात हो त हमहू जौन कुछ बोली। खेलौते समय पास होइ जात, हाँ। दो रोटी मिलबो करत। ये तो सही है। और बताओ, घरे का हाल चाल? सब ठीक है एकदम। हाँ? खाए पी के निकरे, हम कहे चली काका से मिल ली तनी, ढेर दिन होइ गए। अच्छा, चला, ठीक है। अच्छा, चली देखी हो का लिया। चला, खा ले, हाँ, हाँ। चली घर। हाँ। देखी, गोरू छोड़े के है। जौन कहे यही बतिया। चला, ठीक है। हाँ, हाँ, ओकर रख्या। चला, ठीक है। हाँ, कैसे हो जानता? हाँ। करियो कबरी चली जाने। करियो रहता वो? हाँ, हाँ। चला, ठीक है। हाँ, हाँ। व्यवस्था करा दे। सोने का ये आई। कहाँ गवा? बतावा, ससुर के नाती यहाँ रच्चो आगिन नाहीं बरी है। आय? और ये जौन होटल बाजी करता, का लायक ससुर के नाती हमका छोलन बहारन दइ देन, आज अगर लायक देन तो आज जौन ठीको ना होए। आय? हाँ, मैं ससुर के नाती तो बताई इनका। कहे हम कहे का आग बार खाना बनाइ ले। का जनी कहाँ से आनी के? या, आइए नहीं। तो चूल्हा वैसे पोता है, परा। शांति है, हाँ? हमरे बैठ ना पावता का, इस तरह शर्म लागी भाई। अरे नाही, झटका लाग गया तो कतो दिक्कत होइ है, हमका तकलीफ होइ है, का जान ले। हाँ, एक बहुत बार तकलीफ जान के सड़क वड़क खराब है, तोरे झटका ना लागे, हमारा आराम से चलता है। हम उधर अबे गाँव मने देखने का कोई इतना शर्म लागत है कि नाही, अपने उतर के चलता, हमको बैठाया। तू टेंशन जिन ल्या, गाँव वाले का कहिहैं, गाँव वाले का कहिहैं, गाँव वाले देख रेख करे के हमका करे के, पहले ही बतावा। तो बैठ ना सकता का साइकिल पे? नहीं, पैदल चलबे ज्यादा ठीक रहे, जानती है, हाँ? और हमरे पास पैसा बहुत है। हाँ। हो तो ई साइकिल लेके ना उठे। अरे का करी, जानती है, हाँ? हाँ, साइकिल लेके आए बाटे। का जनी कहाँ ससुर के नाती चला गा, कि कुछ कहता नहीं बनता है। इनका जौन आटे, सिवाय 24 घंटा चला जाई होटल में खा ली बस। बहुत गर्म था, मुँह ना खोल ली। हाँ? मुँह ना। ना, ना, ना। मुँह जिन खोलू। बहुत गर्म था। ना, मुँह जिन खोलू। जानती है? का बा? गाँव का आदमी देख लेंगे, दिक्कत होइ गई। तो गर्म था, हम गर्मी में मेरे जुकाम होइ गया। ऐसे तनिक देर और है, पहुँचे वाला है। कानी का पहुँचबे, हम तो देखो ना, ये पैदल चलता खातिर बैठ जा ना सुनाता इनका। तू टेंशन जिन ले, झटका ना लागे तोरे। अब वही दिक्कत होइ जाए, गिर उड़ जाबू तो। का गंधात? अरे, हट, हट, हट। ये तो ससुरे उबिया आया, ऊपर से कुकुर बिलार चारों वारी से आके मारती हैं, खटीबा उठा लगी है का। हाँ, मैं तो बताई इनका ससुर के नाती मारे आज इस तरह नौटंकी नचाए आम का ना, इनका हम दिखा दीत है। अरे राम हो, बिना खाए नींद आवत हो। तोहका काम वाम बिल्कुल ना करे के है। फिर एक टाइम खाना बनाई दू बस, गेल जानती है, हाँ? हाँ, ठीक। हाँ। ओके, तब खाना बनाते हैं। जे सब काबू सब बने। चूल्हो है, गैसियो है। हम ना बनाउब गर्मी में चूल्हा, ठीक है कि नहीं? अच्छा, एक काम करी। हाँ। जे थप चाहू ना, वो थप बनाओ, कोनो दिक्कत जिन समझू। ठीक है। हाँ। हाँ, तही? हमरे घर में ज्यादा आदमी ना है ना। तो? हाँ, हम ही बाबू हैं बस। अम्मी ना बाटे? ना, अम्मी ना है ना। कहाँ गई अम्मी? अम्मी मरे ढेर साल हो गया। अच्छा। हाँ। अब हमारे दुइ जने ही, और ज्यादा आदमी ना है ना। हाँ, तू परेशान ना हो, और जैसे चाहबू वैसे बनाऊ, हमको कोनो दिक्कत ना पड़े। ठीक है। या देख ले, पहुँचे वाला ही हमरे अपने घरे। ए, उतार दे हमका। उतरबू? हाँ, उतरबे। हम थक गए बैठे बैठे। हाँ, उतर। कहाँ तही? हाँ। आवा ही, आवा। हाँ। ये हमार दुइ तल्ला वाला घर आ, देख लिया। हाँ, घर तो सही बाटे। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। केउ देखात ना बा लेकिन। हाँ? केउ देखात ना बा। ये हमार घर देख ला। हाँ, ठीक ठाक है हमार घर। बाबू, ए बाबू, इधर रुकी रह, हम बाबू के देख के घरे में आवत ही। ठीक। लिया यार, हमका, हमरा डरो लागत हिया। एक तो साइकिल बैठा के लेके पूरा गाँव के मनई देखे, अब कान कहाँ चला गया बाटे। घर औरत नहीं के बाटे। हाँ, तही। बाबू घर में ना न, आवा देख ली, वो बगियो में देख ली, आ का, आवा। चलो। आवा। या बाटेन बाबू तो होता है। बाबू है नहीं? हाँ, नहीं है ना बाबू। अच्छा। आशीर्वाद ले, आशीर्वाद ले, आशीर्वाद ले, आशीर्वाद ले। हाँ, आशीर्वाद ले। बाबू! ए, ए बाबू! हाँ। उठ बे। उठा। कहाँ गए हो? हाँ? कहाँ गए? के हम? हाँ। गा रहे। कहाँ गा रहे आप, कहीं पहले बतावा। हाँ? खाना के बनाए? आय? हाँ। खनवा? हाँ। किया? ए बनाई है। कहाँ? खाना। केकरे घरे कहीं? हमका ना पता है कि यही है। केकरे घरे कहीं। हाँ? जब पता नहीं तो केकरे घरे से, कहाँ से के यही, कहाँ से लेके आया? हाँ? इनका? हाँ। इनसे हम मोहब्बत करत रहे। का बताई तोका हम, अकलिलो रे तो ये मन का मुँह न उन कून डाई तो आया हम। हाँ? का भाई बउआल हमका करता? कि हमका साफ साफ बतावा। इनसे हम मोहब्बत करत रहे, इनसे हम बियाह कइले हैं। अब खाना बनवे के दिक्कत होत रही बाबू। अब का बताई, हम अपने मुँह में करिया लगाए ली का? ससुर के नाती बिना जाने ना समझे कहाँ केकरे घरे से कैसे उठा लाया? हाँ? बिहान थाना पुलिस होए, चमड़ा ही दई है, ये समझ ले। कुछ ना होए, ओके नौबती ना आए। जेल ओल के चक्कर ना ने एमन, एमन मोहब्बत के चक्कर है। केकरे घरे से आया भैया? बोलती नहीं, गूंगी यहाँ। ना, बोला थी, कहा थी? हाँ। बताई दे बाबू, कुछ पूछत है, बताई दे। हम का बताई? हाँ? बताई दे, कहा थी। इनके घर है, नहर ओइ पार है। हम क्यों जौन बतावा थे तू ना? हाँ। घरे में रहा ना पाइए ना, तू घरे मिल पे आ। जा, काहे? जहाँ मर्जी जात हुआ जा। काहे? बिना जाने समझे गाँव देश में हम कौन जवाब देबो? ना, हाँ। ई तो ना होए पाए। काहे? ये हम 25 साल से देखत हई। हाँ? ई बतावा, आज दिन ताईं तू हमार बियाह हुआ है रे, तोका ना समझ में आवता हम जवान हो गया ही नहीं? हाँ? तोरे समझ में ना आवता है, हम तोका बने के ना खवाए पउबे। हम बता देते ही। हाँ, हमहू सुकून चाही। हमरो गोड़ हाथ भींजे जाए कबो कि नहीं कि बुढ़ा के मर जाई हम। आय? तोका सुकून चाही, आय? तोका बियाह कब लगी, आय? ई बतावा हमका। हाँ। जब चार ठी मनई इकट्ठा होइए ना, तो मुँह ना पात देंगे। यो समझ। के का औकात क्या मुँह ना पात दे? ई अब तोका जौन बतावत है। हाँ, हम के पाथे वाला बना है। जेकरे घर से ला, ले जाके दे आवा। ना जाब दे। हाँ? ना जाब दे। हम जितना कहते उतना, जितना कहते उतना कह ले। हाँ, हाँ, जितना कहते उतना कर। सबेरे तब खाए नहीं ना, हाँ? अब तू घूमा था, ई बउआल करे, हाँ? ए बाबू, हाथ जोड़ तई, कहाँ तई रुका रहा। नहीं। पहले बात सुना महाराज जी, हम बिना मेहरारू ना रह पउबे। हाँ? हम बिना मेहरारू ना रह पउबे। हम बातचीत सब चीज करे दूसरे से, बियाह शादी हम चाहती, हमरा उगो आए। हाँ? नहीं, तोका हम देख ले, तोका हम देख ले, इतना दिन से जौन अटे हम देखत हई, कुंवारापन रेवत हई हम कितना दिन से, और तोका जौन अटे समझ में ना आवता है, हम इनके साथ ना छोड़ब, चाहे जौन हो जाए। हमार बियाह जहाँ अगर तय करे हो तो नकार द्या, अपन हेल ले ही, और हमरे साथ जबरदस्ती जिन करे, तोका हम बता देते ही, हम इन्हीं के लेके रहबे। हाँ। हम? तोहू रहबे अपने घर। नहीं, नहीं, हम सोचा हमको छोड़ा तो छोड़ दे। नहीं, हाँ, रहबे। अब इन्हें क्यों ना अपना लिया, अब इन्हें सब कुछ कर, ये मन का मुँह लग लग कूदा। मारा, मारा, यही बिना तू पैदा करे हमारा इन खातिर हमका। हाँ। बात चलाए रहे केहू और से। बात चलाए है तो कह दे अपन, कतो अंते हेल ले, हम वो अपन कह ले बिया, हम अपन अब छोड़ब ना इनके साथ हम। तो खानवा हमका पहले जुगाड़ करा। हाँ, हाँ, कहा थी? बाबू, हम खाना उना बनाई देबे। वाह, देख, आवाज कैसी है बाबू? हाँ, ठीक तो है। है? हाँ। फिर से एकदम बोल दे तो बाबू सुन लेते हैं, खुश हो जाना, जाना गूंगी है। हम ना बोलोगे, ना बोलोगे। तो हूँ, सेखी भगा रहा था तई तई। कहा तही? हाँ, लिया जाते ही हम खाना बनवावे इनकी। चला ठीक है, बनवा। हैं? हाँ। हाँ, ठीक है, और चला। काका? हाँ, हाँ। का लिया? बड़ा खुश नजर आवता है। बहुत हंसता हो, काका। अरे। क्या? क्या भैया? रिश्तेदार हैं सब। रिश्तेदार हैं? हाँ, हाँ। हाँ, हाँ। जा घरे में जा। काका काहे झूठ बोलता? हाँ, चलिए। बैठो। और झूठ बोले से मैं सब मिला है, काका? ना, आई ओकर बात ये ना, वो जाने, अब एक जगह शादी तय करे रहे, तो हम कहे, "भाई, चला, होई ये।" अच्छा, बियाह होई? हाँ, हाँ। तब तो यार, काका बना बना खाना में। अब तोहका सेवा पानी होए, तोहका बराबर खाना पानी मिले सब। हाँ, वो तो है यार। अब तो अबे खुश नजर एकदम होते हैं, चाहे वो काका के अंगुरिये बीसों घेम आ यार, अब तो एकदम। हाँ, हाँ, वह बतिया। का ताई? हाँ? हाँ, और का हाल चाल है वो? काका एकदम ठीक है, हम कहे चली काका से मिल ली, हाल चाल ही देखा तो काका एकदम खुश नजर आवता है। अब का करी, अब मान ले, अब लड़किया है ना भाई, अब का करी? लेकिन बस ये तना आए, वो थोड़ तनी डर लागत आए। अरे डर के थे यार, अब तो आई, अब के ढक डरा। हाँ, वो तो ये है। अच्छा जानता हो, चली खाना खायो। जा, अब तो ता चाहनी नहीं है तो खाबे करब, कौन दिक्कत है? बहू खाते सच में खाना खा लेबे। अरे भाई, अब तो खाई परबे करे, जनता यार ना। अब हमहू के साध लागत सब भाई अपने पतोह खाते खाना खाते, त हमहू खा ले। खाए परबे करे बा यार, का कीन जाए। हाँ। चला ठीक है, जा काका, हमहू सब चलते ही। हमहू सब चलते हैं, हम अच्छा, कहाँ घूमत रहे हो? बस ही करे भैया, हम देखे बैठे हैं, पूरा हमको जाई मिले काका, का हाल चाल है। हाँ, चलिए अबे जानता, अबे नई नोहर आ, तनी सर सामान बतावे के परे हो। ठीक है, जा बता जा। हाँ, हाँ। आओ चलिए यार, चलो भैया, अरे राम। चलो, हम तो ना है तो। आवा। पंखा चला दी, ये हमार घर आए। बैठा, हवा ले लिया। बैठब ना, जाई खाना बना दी। आय? जाई खाना बना दी, बाबू भूखान है। हाँ, हाँ, बनाई देउ, कहत ही। हाँ। तनी खाना ले ले तू तो। चला ही पंखा तई, बहुत गरमत है ना। खाना नून देते ना का बाबू का? एक चीज तो बताई, हमहिन के बनवाए के पड़ता, हम जाला थक गया ही, बनवत खवावत खवावत अब मन ना कहते। बतावा, तू ही बतावा, हम इतना दिन से बनवत खवावत ही, केहू जौन आटे, केहू नातो बात नहीं आवत है कि चलावे कि केहू बनवाई ले खाना पीना। अब बनवत बनवत हाथ आई देखत गया ही। चला, हैं? रहा दे, हम देखत गया? अब हम आई गए, हम बनवाई। हाँ, हाँ, चला तो किचन में दिखाई दी। चला। आवा। आवा। कहत ही? हाँ। यह बा चूल्हा, आ यह बा लकड़ी। आ लकड़ी लगाई दे, भगोला रख दे, चाउर रख दे पाके। चूल्हा बनाई? हाँ, बनाऊ तू ना, चूल्हा बनाओ ना, तकर चलत हो तो अंग्रेजी चूल्हा हमरे पास आ, ओपे बनाओ। ई कौन चूल्हा आटे? इतना बड़ा सिलेंडर लगा है, इतना बड़ा चूल्हा, इतने खड़ा होके बनावे पड़े। अरे भाई देखा, बैठ के बनावे पड़े, पहले बता देते ही। हाँ, तो हम गर्मी में चूल्हा पे ना बनाउबे। हैं? गर्मी में चूल्हा पे ना बनाउब हम। तो एक काम करा, चला अंग्रेजी चूल्हा पे बनवा फिर। हाँ, चला। आवा, चला।